या जिज्जी, हे जिज्जी, बताए तो कहाँ जात हो हमार जिज्जी? ई गाड़ी वाड़ी बलवाए लिहू, अब बैग वैग धराए लिए हू, कहाँ जात हो जिज्जी? बताए दियो ना। कब्बो आज तक कौनो बात छिपावत नाय रही हू, अब तो छिपावे के सीख लिए हू। अरे जिज्जी, बताए दो कहाँ जात हो, यतना कुल बैग वैग लेके कहाँ जात हो जिज्जी हमार? बताए दो, जानत हो ना तोहार ललकी तोहरे बिना नाय रह पावत ही, तो काहे छिपावत ही जिज्जी, बताए दियो। नाही बहिनी, ऐसन कौनो बात नाही है। नाही जिज्जी, लागत है हमरे सबसे कौनो गलती होइगा, यही नाते हमरे सबसे बतिया छिपावे लागी जिज्जी। हे हमार जिज्जी, बताए दो कहाँ जाती हो, नहीं तो ऐसन रही नहीं हमार जिज्जी, तू हर बात हमें बतावत रही, रगे रग बतावत रही हमार जिज्जी, कहाँ जाती हो बताए दो जिज्जी। आजकल कान का तुहा होइगा हमार जिज्जी, पता नहीं का होइगा। नाही रे ललकी, नाही, हम नाय जाइत हन। जानत है हम जाए तो तोरन के जरूर बताउतन, आ जातन तो तोरन के लेके जातन, तोरन के बिना हम कहूँ जाइत हन बताओ? उ तो हमार ना पतोहिया जात ही, ओकन के भैया कार वार लेके आए हैं, आ का देखो सामान वामान हम लदवा उदवा दिए हन, आ जात ही। सही जिज्जी? अरे, अरे, हमार बाबू ना रो। अरे, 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 बच्चा ना रो, ना रो, काहे रोत हो? अरे, चुप आ जाओ, चुप आ जाओ। अरे, हमार बच्चा ना रो, हमार पुतनुआ तू, हमार लाला तू ना रो। आवत हिन तोहार माई ना, आँख बिगनी माई आवत है, हमार बच्चा ना रो, हमार पुतनुआ, हमार सोना, हमार लल्ला, हमार मुन्ना ना रो। ये पता नहीं का आँख बिगनी भतार काटी करत ही, और हमार यहाँ नतिनिया बिटिया इतना रुआवत ही, रुआए रुआए जाती भूखान ही कि का, और वो अभी तक निकरिस नाई। मारत ही हमरे नतिनिया के एकदम से झुरवाए ढारत ही, इतना रुआवत। देखात ही बहिनी, यतना हमार नतिनिया रुआए रुआए के मुँह हुआ लाल कैली सखिया वखिया, और आँख बिगनी भतार काटी का जाने का करत ही दादा, एकदम से मुँह हुआ झुरवाए दिहिस, भूख के नाते छटपटात है। लेकिन तो एक बात कहे के पड़ी जीजी, भले तोहार पतोहिया आँख बिगनी है, लेकिन नतिनिया तो एक नंबर के ही, नजर न लागे, इतनी खूबसूरत ही। बड़ा सुंदर ही तोहार नतिनिया, एकदम गाल मटाल बिल्कुल तोहरे खाते। हाँ बहिनी, हू तो बिल्कुल सही कहा तू, एकदम हमरे घतिन हमार नतिनिया ही। अब यही पे गुस्सा लागला, तब कहा ली फलाने बिटिया आँख बिगनी कि मम्मी जी क्यों गुस्सा होती हो? गुस्सा ना लागे जब नतनी हमार इतना रुआवे करत ही, कोहे कोहे करके। जिज्जी, तोहार नतिनिया कतना रोवे ढारत ही दादा। हाय मोरी मैया, कैसन महतारी ही दादा कि अपने बिटिया के नाय सोचत ही, हैं? कबे से रोवत ही, अभी तक अंदर से बाहरवा ना आए पाई दादा, कौन सा पराई लाग है? केतना लाली लिपस्टिक पोत हथिन दादा, अघाव नाई हुआ था। हाँ जीजी, हमहू एमे मेहरारू आज तक नाई देखन। ससुरारी अउतिन ते अठू चलाओ रहा कि मर्दा निहारी, बुढ़िया निहारी, बुढ़वा निहारी। आ जात ही नैहरे, नैहरवन क्या देखी हमार जीजी? भैवे बपवा निहारिए। दादा, शरम नाई लागत है कि नैहरे जाइत हन तो लाली लिपस्टिक पोते से अघाव नाई हुआ था दादा, इनके शरम नाई है कौनो चीज के जीजी। केतना मेकअप सेकअप करिए, बाप रे बाप। या दुल्हनिया, निकलत है घरा में से कि नाई रे? या ललका जीजी, कहाँ से अगिया लगावे के सीखियो दादा? लागत है तुहू परिपक्का होइन जात हो आग लगावे में। जीजी के अउ उनके पतोहिया में दोनों जनी से झगड़ा करावे के चाहत ही ना? करे ए दखिनैया, तेहू तो देखी थन हम, तबे नवे से आग पे आग, आग पे आग, आग पे आग, चिंगारी मारत जात ही, बस जरे भर के बाकी है। ई भतार काटी नाय सुनी, रुक जा, सिलकन अम्मा से बलाई थन। ए आँख बिगनी भतार काटी। कहाँ है रे, निकर घरा में असी जल्दी। केतना देर लगाइबे, बिटियावा रुआवा थी, आ तोर मेकअप नाई ओरात है रे भतार काटी आँख बिगनी। निकर, निकर। क्या है मम्मी जी, अख बिगनी, अख बिगनी करके चिल्लाती हैं? शर्म नहीं आता है क्या? अख बिगनी, अख बिगनी करके चिल्लाती हैं। देख रही है ना कि हमारे भाई आए हैं, आपको समझ में नहीं आ रहा है क्या? देखो, सामने हमारे भैया बैठे हैं, तब भी आपको समझ में नहीं आता है कि कम बोले। एक पैसे की इज्जत पतोहिया का नहीं करते हैं। कोई आया है तो लाओ पतोहिया का इज्जत कर लें, लेकिन कभी अक्ल नहीं आएगा कि लाओ थोड़ा कम बोले, किसी के सामने इज्जत करे। बोलिए, क्या बोला रही थी इतना चिल्ला चिल्ला के, नट्टी फाड़ फाड़ के? ये सुन, जौन भाईवा भाईवा लगा है ना, अब्बा उठा लेब सोटा, आ तेहू के, आ तोरे भाईवा के, अब्बा उही सोटवा सोटवा बजाई। देखा ते हमार नतिनिया रोवत ही कोहे कोहे करके, आँखों के लाल करे मुँह, और आई बतुआ है। अपना तो आँखिया झड़ाना आस लिहे बाटू, आ जे एको आस गिरा देबू तो कौनो फर्क तो पड़ी नहीं, और जे लेकिन हमरे नतिनिया के ना दुई दुई आँख है, आ एको आसी गिर गा ना तो पकड़ के तोहार उहे आँख नोच लिया। जाने रखियो, आ तू का करत रही इतना देरे से? करत का रही घरा में? लुसरे लुसरे, ढुसरे ढुसरे करत रहियो। मम्मी जी, मैं तैयार हो रही थी, फालतू में नहीं बैठी थी घर में। अरे जीजी, ई कुल बहस छोड़ो, मेन चीजनिया ना देख पाई तू। तारे अखिया में सुज्जा पड़ा है, सीधी नजरिया से देखो हमार जीजी। अरे काव कहत रे, काव कहत है? हम कुछ बूझ नाहीं पाइत हन्ने तोरन के। सामने देखो, सामने हमार जीजी, कुल समझ में आ जाई। ई काव रे, ई काव अखबिगनी, ई काव ते पहिन लिए रे? ढोरी देखावत है रे, महीन का ब्लाउज पहिने के। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा रे दादा, हाय रे मोरी मैया, मोरे करमवा फाट गए दादा। के कहिस रे तोका ई कुल पहिने के बता? के कहिस बता? ई का पहिन लिए है ते लुगा? लुगा इसको मत बोलिए, ठीक है? लुगा उसको बोलिए जो साड़ी आप पहनी है। ये है ना, ये लेटेस्ट लहंगा है, इसको लहंगा कहा जाता है, लुगा नहीं। लेटेस्ट डिजाइन का मैं दिल्ली से लहंगा मंगवाई हूँ, मैं इसे पहन के अपने मायके जा रही हूँ। आपको कोई प्रॉब्लम है क्या? आपको तो सब चीज से प्रॉब्लम रहती है, इस चीज से भी प्रॉब्लम तो रहेगी ही ना। इज्जत से भतार काटो भीतर जाए के, ढोरी लुकवाए का आयो, चाहे तू लहंगा पहिनो, चाहे धोती पहिनो, हमसे नाय मतलब है, लेकिन ढोरी देखाए नाय चाहे भतार काटो अखबिगनी। आ जाए के घर में मूड़ी पे दुपट्टा लइके गटई में बझाए के तब तू निकर के आयो, तब तू कहूँ जाए पाइबू, नहीं तो नाय जाए पाइबू। देखिए, ये सब हमसे नहीं हो पाएगा। जैसे तू हमरे बेटउआ के कब्जुआए लिहू, वैसे हमें नाय कब्जुआए पाइबू। हम तोहरे बस में नाय रह पाई, तूहे हमरे बस में रहे पड़ी। हम तोहार बात नाय माना, जैसे जैसे हम कहे हैं वैसे वैसे कह के आओ, तब तो हम जाए देब, कार में बैठे देब, नहीं तो नाय बैठे देब। तब जाओ भतार काटो, जौन मोछिया काटत हू दिन दहाड़े, तब जाओ, चाहे बदल के आओ, चाहे ढोरी लुकवाए के आओ, तब जाए खाए। देखिए, मैं आपके बेटे को नहीं कब्जुआए, आपका बेटा खुद मुझ पे मरता है। हो सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, हो सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। किचन में जाऊँ मेरे पीछे आए, सब्जी मैं बनाऊँ रोटी बनाए। हो किचन में जाऊँ वो मेरे पीछे आए, रोटी मैं बनाऊँ वो सब्जी बनाए। लगता है मुझको बावर्ची पुराना, ओ लगता है बावर्ची है मुझको पुराना। इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना। हो इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। समझ गई mummy ji? I hope you understand. अब मैं आपको नहीं समझा सकती इससे ज्यादा। दोस्तों, देखते रहिए कोमल कार्टून चैनल। हमारे चैनल को सब्सक्राइब करना, लाइक करना, शेयर करना मत भूलिएगा। मिलते हैं अगले वीडियो में। धन्यवाद।